अरे ये साहब, बताओ। अरे साहब, ये तो दरोगा हो यार। कहाँ, क्या क्या लूटे हो? अरे साहब, साहब, छोड़ दो, साहब, साहब। जितना लूटे हो, ला कर आओ। आज पहली बार अरे सार, अटुइया वाला उतार दिहिस 4 कोस पहिलवन। थक वक गए हन भइया, कहूँ पनियो नहीं देखात है। अब सार इमरजेंसी में रुपया मंगवाइ लिहिस। हाँ, अब चल के ना दी ओका तो उहो बड़ी बवाल है यार। दुकनिया लागत है, यादे है, पूछी पानी वानी है। अरे भइया। अरे कहाँ जात हो भइया? अरे भइया, झब्बर जोतिया जाइत है। हाँ। हाँ, काम रहा थोड़े। अच्छा। हाँ, तो पानी वानी है? पानी वानी सब मिली, का चाहिए तो? भइया। लाओ, लाओ, अरे कुछ पियाओ, आओ, कुछ खवाओ। लियो। और उतार दे 4 कोस पहिले में। कहाँ से आवत हो भइया? अरे भइया, हम सेठ होई। अच्छा। हाँ। लागत है बहुत गरोहर सेठ हो। हाँ, बस, बस। चली थन कल्याण करे। हाँ भइया, पी ली। पी लियो, पी लियो। तो झब्बर जोतिया कहाँ परत है भइया? हाँ भइया, ऐसे परत है यार, जंगल बिहार है यार। ये बताओ, अटैची में का है? अरे कुछ ना है भइया, कुछ ना है। अरे बताई देते हो। नहीं, नहीं, कुछ ना है भइया। अरे बताई देते हो अटैची में का है? अरे चलो ठीक है, आओ, कमवा कौनो खास रहा, कमवा? अरे बहुत खास रहा, बताई थन। बताओ भइया। पैसा एक जन का जाए के दिए झब्बर जोतिया में। अच्छा, अच्छा, तो ये अटैची में भरा रहा बस, बस, हाँ भइया, बहुत। अच्छा। चली थन भइया ना। अरे तो सुन लियो तो बतिया। हाँ, हाँ, बताओ। ऐसी पूरा जंगल है और रास्ता तीन चार मेर गवा है, तो जान जाबो? हाँ, जान जा भइया, बताई दियो यही से बस। कहा तो चलन दिखाई लेते हैं तो। नहीं, नहीं, नहीं भइया। यहाँ चलते हैं। चला जा भइया, चला जा। चला जाबो? चला जा, राम राम भइया, राम राम। अरे चलो ठीक है, चलो। ठीक, ठीक। हेलो, अरे कहाँ हो भइया? अरे यार, एक जन का भेजन है। आए, बहुत अटैची में माल रखे रहे, पैसे पैसा बतावत रहे। आए, और भेज दिहन है, और तोहरे वही लगा धोबो, हम आई थन। हाँ, हाँ, अरे बहुत मालदार लागत रहे यार, हमें लागत है। करे परदेस से आयन है, एक जन का पैसा दिए है। हाँ, जात है, हमें तकते रहे यार। आए, और तोरे लोग जाओ, और हम आई थन पीछे। ठीक है, देर ना करेउ, देर ना करेउ। ठीक है, ठीक। या चलत चलत गोड़ पिराइ गए, कैसी भेज दिहिस ई जंगल है, जंगल कौनो होला, आदमियो नाहीं लौकत है, देखात है। हैं? अरे भइया, पिछवा कौनो आवत है, ऐसन तो नाहीं ससुरा चोरवे रहा हुए, पिछुआइल हिस हुए। अरे भइया, का बताई, अब रस्ता बदले के परी, हमें कौनो दूसर रस्ता निकरे के है। हाँ, चली थन। पिछवा उछवा कौनो रस्ता। अरे, ई तो भइया होटलिया वाला होए, ऐसन तो नाहीं चोर वोर होए भइया। तनी भर जल्दी चली, जल्दी फास्ट चली, पता नाहीं कौन होए। आज कौनो में लूट ले, चलो, चलो, भाग जाई। लूट के आज नहीं, ये लूट ले। हाँ, एका लूट ले। पूरा पेटवा भरा है ना, पूरा लूटे के आज। चलो, चलो। अरे, हमें बतावत रहा कि पूरा भरा है। एका लूटे के। लूट ले, तब तो मालो माल हो जाए। हाँ। चलो, चलो। लूट लियो का? कुल लागत है चोरवे हुए भइया, भाग लियो। ये ससुरे कब्बे नहीं पिछुआए हैं। ये आज लागत है लूट के रही है, नहीं तो भाग लियो भइया। बड़ी प्रॉब्लम है। बहुत ताकत है। हैं? ये चोरवे हुए। एका लूट लिए है, एका लूट लिए है, एकदम आज इन्हें लूट लिए के पूरा एका लूट के बहुत रुपया रखे है यार, बहुत रुपया रखे है, एकदम पेटिया भरे है पूरा एकदम यार। ठीक, चलो आज इन्हें लूट। आज ना लूट पाओ, समझ लो कब्बो ना लूट पाओ। और हाँ। भैया कहीं और लूट लिया जाए। लूट लियो आज एकदम से। चलो, चलो, नहीं, आज ना लूट पाओ, सौभाग्य छोड़ दियो तो समझ लो छूट जाई हमेशा के लिए। नहीं, नहीं, आज इन्हें लूट लिया जाए। बहुत धनवान है, हमें लागत है, बहुत धनवान है। तब पेटी भर लूट लियो लेके चलत है। हाँ। लागत है कमाए के चलो, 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 चलो। तोरे ई बताओ, अबे होटलिया में मिले रहे हो? निकाल, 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 कुल निकाल। अरे चोर हो भैया, लेकिन बड़ी शरीफ लाग रहे हो होटलिया। अरे यार, का छोड़, या का यार। छोड़, छोड़, छोड़। नहीं भैया, का ना लियो। छोड़, निकाल, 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 पूरा निकाल। भैया, लियो, लियो, मारो ना, लियो। निकाल, मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, मोबाइल निकाल। लियो, मोबाइल लियो। घड़िया निकालो, घड़िया, घड़िया। हाँ, सब निकाल। रुक जाओ भैया, रुक जाओ, रुक जाओ। निकाल, निकाल जल्दी से। जल्दी निकाल पूरा। अब्बे मारे नहीं तो। ले, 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 ले। देखो, दे। नहीं, नहीं, और, कुछ और नहीं, देख, पीछे दे। नहीं, नहीं, देख, पीछे दे। या परसवा, या लुकवा है, परसवा या दे। निकाल। देखा तो, परसवा। और कुछ है तो लियो यार। कुछ नहीं, कुछ देखो, नहीं। पूरा निकाल, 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 निकाल। कुछ नहीं, कुछ नहीं। देखो यार, निकाल दे छम्मा से पूरा, नहीं तो मारे ना कहीं से। कुल दे दे, सब दे दिया। निकाल दे, पूरा निकाल। जाए ना दे का। नंगा छोड़ी दियो, नंगा छोड़ी दियो, पूरा, पूरा एकदम दे। का है, का ना है? कुछ ना है भैया, कुछ ना है। ये का पकड़ भाई? यार, हाँ। पकड़ यार। कुछ ना है सब यार, ये चूतिया बनावत है। है कुछ? नहीं, नहीं। लागत तो ना, सब निकाल लिया। चलो, जाए दो, बताए का। छोड़ दिया जाए का? हाँ, जाए दो, होई का काम भरे का। ए, कोई बतायो ना। नहीं, नहीं भैया, नहीं। काट डारा। पुलिस थाना थे, तो काट डारा काट डारा। ठीक भैया, ठीक। ए, पाई तो गवा गए सब। चलो। सब तो पाई गवा। हाँ, सब, चलो, चलो, मिल के बांटा जाए। चलो, का कहूँ बैठ के मिल के एकदम पूरा बांटा जाए, वही लंग चलो, बैठो, वही लंग चलो। अरे भैया, कुल सारे चोरवे लूट लिए। का बताई, अब चली घरे, हम तो बर्बाद होइ गए। का बताई, तनी भर आराम कइले। अरे दादा, बड़ी प्रॉब्लम होइ गई। ओकर झब्बा जोतिया पैसो नाहीं दे पाएन, और कुल चोरो लूट लिहिन। अब ज्यादा समय नाहीं बैठे वैसे ना ठीक है, नाहीं कहूँ जनवत ना मार दिन सारे। बड़े ही बिहा चोर हैं, पता नहीं बझाई दे झब्बर जोतिया के चक्कर में। चली भैया, रहूँ जात जात संझा होइ जाए। ए, रुक। हाँ साहब। कहाँ घूम रहे हो? सर, साहब जा रहे हैं झब्बर जोतिया पैसा दिए एक जन का, तो लूट लिहिन कुल रस्तों में साहब। कितना पैसा था? बहुत पैसा साहब था, बाकी रहन। चोर ओर तो नहीं हो? नहीं साहब, ना, चोरवे हमें लूट लेहिन, घड़ी ले लेहिन, परस ले लेहिन और अटैची भर रुपया रहा, सब ले चलो घर, घर सीधे चलो। हाँ, ठीक साहब, ठीक। झबर जोतिया पता नहीं कितना दूर है अभी। मूड़ पिराए लगा चलत चलत। चलो देखित है वो भी कितना दूर है, एक ठो दुकान है, यहीं पूछित है कि झबर जोतिया कहाँ है। कहाँ जात हो भैया? झबर जोतिया जाए के रहा भाई। झबर जोतिया? हाँ। ऐसे तो गवा है रास्ता। अच्छा, ऐसे का है? ऐसे गवा है रास्ता। अच्छा, तो वही जाए के रहा हमारे गाँव में। जंगल है एक ठो यही बीच में, जानते हो? अच्छा, अच्छा। और रास्ता कुल ऐसे खबर भी है। अच्छा, और अच्छा। इधर उधर से गवा है, जाए पेबू? हाँ, चला जाब, कोई ऐसन कोनो बात ना है। चला जाब, रास्ता आप खाली बताई दो। अच्छा भैया, ये बैगिया में का रखे हो? बस ऐसे बैग लिहन भाई। ऐसे लिया? हाँ, बस ऐसे। अरे, बताई दो यार। ना, एमा कुछ हवे ना है। ऐसे खाली चोर चुहारी रहत है मने। बस, बहुत हम चोर देखे हैं, हम कौनो दिक्कत ना है भैया। ये बता दो, बस ऐसे गए ना रस्तवा? ऐसे तो गवा है। हाँ, तो बस कौनो दिक्कत ना है, हम चला जाबे। तो ये फायदे के लिए बताई था। अच्छा, ठीक है, कौनो बात ना है भैया, बता दो, ठीक है। ना, एमा कुछ ना है। अच्छा, ठीक है, तब जाओ। कौनो दिक्कत ना है, बस ऐसे चला जाबे। बता दो तो ठीक रहा। नहीं, नहीं, कुछ है नहीं भाई। ठीक है, जाओ तो। बस देखो, हम कुछ ना है, खाली बैग लिए हैं, बस। चलो, एका लूट ले जाए। है कुछ एकरे पास। एकरे भाई, तब माल है एकरे पास। चलो, चलो, जंगलो बाज इन्हें लूट ले जाए। लूट लिए के का? हाँ। वही दिन आगत है। आज नहीं वही करे, गतन। वही गतन हाँ, लूटो नहीं, लूटे। आज इनके चड्ढी उड्ढी कुल खोल डारो। चलो, चलो। माल लागत है। चलो, चलो, आज इनका लूट लिया जाए। माला माल जल्दी, लागत है। जल्दी पहुँच जाए। देखत ना हो, एकदम तान के जाते सिनेमा। नहीं, नहीं, चलो, एका यार, एकदम देखी का आवत तो ना है, चड्ढिया नहीं राखे के, सुन। अरे देखत है यार, ये तो आवत है, कुछ नहीं तो ना है, वो दिन बतावत रहे चोर। हाँ। लागत है, बहुत बेगवा। देख के का करी? चलो, जैसे लूटा गया है। लागत है बेगम भरे, फिर यहाँ भैया माल है। पैसा रखे है। चलो, चलो, आज आवत है पछवा। बड़े घर के लागत है। हाँ, तो नहीं चलत है। फिकर आवाज। देखना, पैंट टी शर्ट सब पहने है। आज एका चलो लूट डारा जे तो बताए। एकदम लूट के समझो ना, छोड़े कैसे कि का रखे हैं बगिया में। लूट के का छोड़े है। हाँ। जंगल में फेंक दे जाइए। आज नहीं कुछ बोली तो मार डाला जाए। हाँ, ज्यादा बोली है। चड्ढी उड्ढी सब उतरवा लेके, चड्ढी उड्ढी तो उतरवा लेके। सब। पकड़ ले, पकड़ ले। तू क्या हो? चलो। तू कहाँ से आया है? अरे चलो, चलो, भागो यार, एक एक कनपट पे मारब, चलो भागो, चलो, चलो। ये दुश्मनी तो है, महंगा पड़ी, बहुत महंगा पड़ी। ठीक, ठीक। बहुत महंगा पड़ी दुश्मनी तो है। नमस्कार दादा। जावा तो जात है। नमस्कार भैया, के? पहचाने हो हमें? नाहीं पहचाने तो नाहीं। नाहीं पहचाने हो? नाहीं पहचाने। के भैया? अरे हम तोहरे यहाँ 2 साल, 2.5 साल काम करे ने वहाँ सूरत में। हम तुम्हें पहचानते ना हम। अरे कहाँ जात हो? ए, जात रहन। कहाँ? ए, जबर जोतवा जात रहन। अरे तो कुल बहुत चोर वोर हैं। अच्छा। चलो हम छोड़ दी थे, चलो, हाँ? अच्छा, अच्छा। हाँ, टेंशन ना लियो। अच्छा। अब हम मिल गए, कोनो टेंशन ना है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक, ठीक, तब चलो भैया, छोड़ दो। ठीक। तब सेठ कैसे है? अरे, वो जात रहन, जबर जोतिया गाँव में यहाँ। हाँ। थोड़े काम रहा ऐसे, तो वही जात रहन। तो अरे, कहाँ हम मिल गए ना, तो अरे, मान लो भैया, तोहार बहुत एहसान है कि अब संगरिया मिल गए हो, कहा तो चलो छोड़िए गाँव में यहाँ। तो कुल अरे, अब ना कहो भैया, मैं तो कुल हमें लूट लेते हैं कुल। कि कहो आप आई गए तो जानो बच गए हम। हाँ। नहीं तो कुल लूट लेते हमें। अच्छा, ये बताओ सेठ। हाँ। ये बैगवा में का रखे? बैगवा में कुछ ना है, बस ऐसे जात रहन, वही गाँव में थोड़ा काम रहा, तो लड़का काम करत रहा हमरे लगा, हाँ। तो एक लगा जात रहन तनी। अच्छा, अच्छा, तोहार नमवा का हो, हम ना जान पाएन। जोगिंदर नाम है भाई, तुम्हें अच्छा, अच्छा। तोरे यहाँ कमवा करेन 2-2.5 साल। अच्छा, अच्छा, जोगिंदर। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है। अच्छा, जोगिंदर नाम रहा। इतना कुल आदमी काम करत है तो वही तो कंफ्यूजन होइ गया ना, ध्यान नहीं आवा। हाँ, चलो ठीक है जोगिंदर। तो चलो जोगिंदर भैया, बहुत थका लाग है, और कहूँ या तो बैठा जाए, तो चलो तनी जल्दी पहुँचा जाए। अरे सेठ, यह जंगलवा पार हो जाए, बस आवे वाला है, जंगलवा पार हो जाए, मने भी दूर है? नहीं, नहीं, दूर ज्यादा ना है। हाँ। बस यह जंगलवा पार हो जाए, बस आवे वाला है। अच्छा, अच्छा, तब चलो बैठा, तनी आराम कर लिया जाए, तब चला जाए। अब हमें का आराम करे के, तुम्हें आराम करे के। नहीं, अब मैं कुल तनी भर कुल लूटे उटे लागे तो तनी भर मेहनत होई गया, तनी भर आराम कर लिया जाए। और का? तब यहीं बैठा जाए। हाँ, ठीक है, बैठो। हाँ, तब बैठो यहीं। तनी बैठा जाए। बैठो, तुम अपना बैठो। बाद लेकिन का करी, जानत हो ना, आई तो तनी काम रहा, तो चला आए, नहीं तो वो कौन काम रहा, वो लड़को तनी मिले के रहा। हाँ, थोड़ा जरूरी रहा तो चला आए यार, और का ऐसे। चलो ठीक है। तब? तो ठीक है भैया, चलते हो, अब चला जात हमरे। अब जौन कुछ रखे हो तो निकाल के दे दियो। ई का हो? अरे अब ई का हो, का हो? जौन कुछ रखे हो तो निकाल। तुहूँ मिला हो, का लागत है? ए, अरे ये भैया, ये देखो, रहे दो भैया। अरे नहीं भैया। सुनो। अरे नहीं। अरे, अरे वो हमें के उस्ताद हुआ है, तुम्हें अरे तो तुहूँ मिला हो भैया। अरे हमें ना करो भैया। दे दे पूरा, काट के बाहर दे। नहीं भैया, रहे दो। मार का मार, मार। नहीं, नहीं। थमो, थमो, थमो। नहीं, नहीं, मारो ना भैया, देखो जौन हमरे है, तौन हम दे दीत है, लेकिन मारो ना। हाँ भैया, देखो, जब हेलो। निकाले के लिए तैयार है, मेरे पास जौन है भैया, हेलो, मैं ले लो, फिर जौन कुल है, देखो तो बस और कुछ ना है भैया, अब कुछ ना, अरे कुछ ना, कुछ ना है भैया, अरे रहा दो, कुछ ना है भैया, कुछ ना है, रहा जौन दे दें पूरा, कुछ ना है भैया। चलो, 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 कुछ ना है, कुछ ना है। जाओ, जाओ, तो कहाँ जाते हो? कुछ ना है, कुछ ना है, कुछ ना है। हाँ, निकालो, निकालो, निकालो। मारे काट दरबे तुहैं हम। ठीक है भैया, ठीक है, ठीक। अरे तो भैया, अब कुछ ना है मेरे। चलो, चलो, जाओ, भाग जाओ, भाग, बतायो ना। ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक, ठीक। हम का करब, का बताई? ए, रुक। हाँ साहब, बताओ, का बात है? कहाँ घूम रहे हो? ऐसे जा रहे हैं साहब। कहाँ जा रहे थे? अरे, घर पे जा रहे थे साहब। कहाँ रहते हो? यहीं जोगीबीरवा रहते हैं साहब। क्या हुआ? अरे साहब, आवत रहन, कुल लूट लेन, हमरे कुछ नहीं बचा, सब कुछ लूट लेन, कुछ नहीं। ठीक है, अब की इस बार रंगे, इससे पहले भी एक कांड हो चुका है। हाँ साहब। ठीक है? हाँ। इधर उधर मत घूमा करो, घर चलो, हम लोग फिर रंगे हाथ पकड़ते हैं। ठीक, ठीक साहब। मिल जाते हैं कौरो तो ठीक आज है। मिले ना एको मुर्गा। कोई तो देखा। कौनो ना कौनो तो मिलबे करे। ये बताओ, झबर जोतिया कहाँ है? झबर जोतिया भैया ही लंगिया है। कौनो काम है का भैया, जात हो? हाँ, काम है। अच्छा। बताई ना यार। बताई ना है। बताई तो नहीं, मोबाइल वोबाइल नहीं। हाथ हम देखो का, हाँ, कितना गड्डी मोबाइल ला तो, मोबाइल ला तो। लगाओ, लगाओ, उस्ताद के लगा फोनवा। लगाओ, लगाओ फोनवा। हेलो, अरे भैया, एक मिला गवा है, वही लंगिया, दो बेर हम आई थन। चलो, चलो, हमरे दो भी थन, तू आओ। अरे सूट बूट पहने लगे तो कोनो ऑफिस सूट बूट पहने हैं, चलो। पैसो वैसो पाए, चलो, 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 चलो। आज इन्हें क्या है हो? निकालो, निकालो, जो निकालो, निकालो, जल्दी निकालो। सब रखे हो, निकाल दियो। जल्दी निकालो। जाए ना दिया, रुको, हम दे रहे हैं ना। काट दारा। हम दे रहे हैं आपको। ये बताओ। अरे साहब, ये तो दरोगा हो यार। कहाँ, क्या क्या लूटे हो? अरे साहब, साहब, छोड़ दो, साहब, साहब। जितना लूटे हो, लाकर आओ। आज पहली बार लूटा। जितना लूटे हो, पहले लेकर आओ। अब ना लूटा। जितना लूटे हो, उतना लेकर आओ यहाँ। साहब, साहब, करो, पकड़, साहब, यहाँ लेकर आओ पहले, जितना लूटे हो। अब ना लूटा जाए, अब ना लूटा। हाँ, ठीक है। साहब, छोड़ दो। लेके आओ। लेकर आओ। पहले गांव में दो कांड हो चुका है। साहब, कहाँ देख लियो तुम? तुम ही लोग हो चोर, ठीक है? हले, हले, साहब को साहब ले लो, सब ले लो। साहब, सब ले लो। सब रखो यार। साहब, छोड़ अब इनका छोड़ दियो। चलो, अब साथ में। चलो, लाठी से दूर हो गए। चलो अंदर, चलो।